अरे मोरी माई हो, आफा आइ गए भाई। अरे भैया बनवारी, हमसे तो ना चल। का बे, ई बीड़ी कौन पियत बा बे? अरे भैया, या छेदी काका चढ़ाए लिहिन निकालिन, चिलम चढ़ाए यहाँ छेदी। ई तो ट्रेलर रहा भैया, पिक्चरिया तो वही बाकी ही बा। आगे वीडियो भैया बहुत मजेदार हुए वाला बा। लेकिन ए भैया, आगे वीडियो देखे से पहिले जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो चैनल का भैया सब्सक्राइब करके बेल आइकन दबाइ लिया जा। हाँ यार, बहुत जने यहाँ जे चैनल नहीं सब्सक्राइब किया, खाली वीडियो देख के मजा लइ लिया थे। तो भैया, जे चैनलवा ना सब्सक्राइब किए हुआ तो भाई वीडियो नीचे वाला ललकी बटनिया दबा के चैनल सब्सक्राइब कर लिया जा, ओकरी बाद में घंटियो दबाई दिया जा। भैया, हमहू के यार सपोर्ट करा तोहरे सब यार, वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत भैया। और यही लागे भैया, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। हाँ, ओकरे बाद में चला वीडियो देखा आगे। अब पूरा भैया वीडियो देखा पूरा लास्ट तक, तब मजा आए। हाँ, बीचे में छोड़ देवा तो मजा वजा ना आए। साथे, वही डेढ़ पसली के मनई, वही कहवा लइके जाइए। देखो, बस बात करती है। लेकिन ए दीदी, हम बतिया सही कहते ही, सनी मजाक नहीं करते ही। कल सुखी लाल के मेहररुआ मिली रही, तो बतावत रही कि सुखियो जाता है जीजा के सथवा। पूरे बहिनी, ई तो हमें पता ही नहीं रहा, हमसे कहबो नहीं करेंगे वो। अरे दीदी, दीदी, वह देखा, वह जीजा आवत है। जय भोलेनाथ, हर हर महादेव, बम बम भोले, जय शिव शंकर। अरे का भैया तू है, बबाई गया का? अरे चिलबुला के माई, तैं तो जानती नहीं सावन चलत बा, जात है कांवर लइके रे। गाँव कई मनई इकट्ठा कइले है, सुखी लाल, छेदी काका सब जात है साथ में। ये निखरा जाए पैदल कांवर लइके, ओकरे बाद भोले बाबा के दर्शन कइके लौटा जाए। अरे तो हमहू के ले चला, हमहू चलब। अरे मटकल, तोहरे बस के नहीं ना कांवर फावर जाए, पैदल चले परत हुआ पूरे रास्ते में मटकल। चल थोड़ा बाबू तू, इतना हाथी ये सही मटका हुआ, बिलिल बिलिल चलबू तो पता चले हमरे सब दर्शन फासन कइके चला आउब, लौट आउब, तो तू चलते रहबू आगे राही। अरे तो गाड़ी वाड़ी बुक कर दिया हमरी ते, बस, बस। बस ना, अब प्लेन बुक कर दिया तोहरी ते। मटका चली यहाँ कांवर करे। जीजा, जीजा, हमहू के ले चला। अरे सढ़ुआइन, तुहूँ जौन बात करती है। अरे मेहरारू के बस के नहीं ना ई सब काम। ई जवन चार चार थरिया खाए देह बनाए है ना, एक्के दिन में सब उतर जाए, ओझराए जाबू हुआ। मेकअप तोहार हुआ ना चल पाए, एक्के दिन में मेकअप सेकअप बह जाए। अरे तो जीजा ले चलो, काहे? हाँ, हमहू ले चला चुलबुल के पप्पा। मटका, हम तुहे हुआ टेकाए थोड़ा लेके जा। अच्छा, हमारा कपड़ा वपड़ा छांटे है इसकी नहीं? अरे कई दिन की ताई जाता है। अब प्लान तो बनाए रहन रे मोटकी एक दो महीना का, लेकिन देखा जाए अब हुआँ जाइन के बादे पता चले। अरे जब इतना दिन तक रहे के बा बहिरे, तो खानवा वानवा कैसे खाबा, का बनौबा? अरे मटका, खाना वाना के व्यवस्था लेके जाए के परे। हाँ, एक ठी बोरिया में बर्तन भड़वा भर दे, और चूल्हा उल्हा, कंडी उंडी, कंडी उंडी रहे दे, नहीं ते वह छोटकी गैसिया बा, सिलेंडर वह भर दे। ओकरे बाद एक ठी कराही रख दे, बदेली एक ठी करछुल उरछुल रख दे। सब जरूरी जौन बर्तन हुए, सब सुबेते करके रख दे तो। बदेली उदेली लेके जाबा? और का मटका हुआ, भूखे मरब। अच्छा ठीक है, हमहू चलब, लेकिन जाने अकेले ना जाया। अरे मटका हुआ मेहरारू अलाउड नहीं है, खाली मनसेधू मनसेधू जाए सकत है। हाँ, हम तोहार दिमाग जानत हई, अकेले जाबा भगवान के दर्शन करे के बहाने, वही नीक नीक बनाए खाबा। अरे जीजा, तू चला जाबा तो हियाँ घरा खनवा के बनाई? तोहरे दुइ जनी न बनाए पाबू, दुइनो जनी खाए के रहे, बनाई जौन मन कहे। इतना साल से तो हम बनाए खवावत हई। अरे यार, यहाँ एकदम जिंदगी हमार खराब कई देहे हैं। तो सब नौकर बनाए के। बोल बम, बोल बम, बोल बम, बम बम भोले, जय शिव शंकर। अरे बम बम भोले, जय शिव शंकर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। जय भोलेनाथ। अरे यार छेदी काका, तू केस कमजोर पड़ जाता है, नारा लगावा यार भोले बाबा के। अरे लगावत है बेटवा नरवा, जय भोले। बोल बम, बोल बम। का लगावत हा तू? बोलिए ना निकरत बे तोहरे गटैया मा से, का बताई। ओए भोले। बम बम भोले। अरे बोल बम के नारा है। बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। कबे, कबे, ये आवाज कहाँ से आया है? अरे बनवारी भैया, ए नहीं छेदी काका आवाज निकालत यहाँ। ना सारे बुढ़वा, एका तो झूठही को ले आए यार। अरे बेटवा निखरी गया थोड़ी गई। अरे बुढ़ऊ तू रहाई दिया सारे नारा लगावे, ना सारे हागी मरबा तू पेंटेन मा। यार सार मूड खराब कर दीस एकदम ही तो। सार इतना बेधर पादत, अरे बुढ़वा सार एका का बताई यार, पछतात है एका सारे के लायक साथे हम। अरे बोल बम, बोल बम। अरे भैया बोला बोल बम, बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। अरे बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बम बम भोले बम बम। जय शिव शंकर, जय भोले। खुद तोरी बुढ़वा के सारे, नहीं तो सारे पाद पाद एकदम मार डरउबी। तू बुढ़ऊ यहीं लौटी जा घरे, घरे बस के सारे ना ना काम ले जा। अरे भाई बनवारी, इनका भगावा छेदी काका, राजू गाद पाद एकदम गंधुआए हैं, मरी जाब हम तो राजू इनके पदवा सूंघ सूंघ। अरे बेटवा सुखी तो हूँ यार, किस बात करता हो? बोल बम, बोल बम, जय भोलेनाथ। जय भोले, जय बम बम, जय भोले। जा सारे बुढ़वा, तै सारे बोला ना करू सारे। अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे मोरी माई हो, आफा आइ गे भाई। अरे भैया बनवारी, हमसे तो ना चला जाए हो, गोड़वा ओड़वा एकदम लुंज पकड़ लिहिस भाई। अरे बनवारी बेटवा, हमरे तो राजू चक्कर आवत बा यार, गिरी ना जाई। अरे बुढ़ऊ, जब हमार ई हाल होइ गे बा, जवानी तो तोहार सारे कवन गत होए थे, तब पता ही चलत बा सारे। हागी मोती कुल मारत हा तू सारे, हम तो डेरात है सारे, तू मर मुराए न जाए ही रही है मैं। जय भोले शक्ति दिया। जय भोले बाबा। कबे ई बीड़ी कौन पियत बा बे? अरे भैया, या छेदी काका चढ़ाए लिहिन निकालिन। चिलम चढ़ाए हैं छेदी, चिलम। चिलम? का रे छेदिया, सारे गांजा धतूरा पियत है हियाँ सारे। ओहो, अरे बनवारी बेटवा, ई तो शंकर भगवान के प्रसाद आए। कुतुरी ऐसी तैसी सारे शंकर भगवान के प्रसाद बतावता है। बोल बम। अबहिं जाग भैया, कुछ ताकत आए दहिया में। का रे सारे बुढ़वा, दारू भांग सारे साथे में लइके चला रहे का ते? पहिलेन से सारे ते प्लान बनाए का आए रहिस रे? अरे बनवारी बेटवा, हम तो बचपन से शंकर भगवान के बहुत बड़ा भक्त हई। अब उनके प्रसाद मान के भांग धतूरा तो चार पीत ही, और तो हम नशा पाती नाई करित। अरे, ई शंकर भगवान के असली प्रसाद आ। एका पिए से शरीर तोहार देखा पे एनर्जी आई जाए। ले मरबा का फूंक। ना सारे बुढ़ऊ, यहाँ टीबी सारे होइ जाए, मरी जा सारे, गांजा सारे धतूरा पियब तो। अपना तो बुढ़ऊ सारे मरइये हा तू, एक्सपायरी डेट तहार आइ गे बा। सारे तू सोचत हा हमहू के साथे में लेहे चला है। अरे नाही बेटवा बनवारी, राजू धतूरा गांजा तो शंकर भगवान के प्रसादी है राजू। लिया मारा का फूंक तुहूँ, बे देखा केतना तेज भगवा तू। ई थकान फकान जवन कांखत पादत चलत हा, बे सब दूर होइ जाए। बुढ़ऊ सारे चुप्पे रहा। अरे राम होई, केतना वजन बा यार ई कमरिया। अरे मोरी माई हो। अरे बनवारी भाई, चला हो जल्दी जल्दी। अरे सारे सुखिया, केतना तेज चली रे, चला तो ही। अरे भैया यार, यार कांवर लइके सब भैया कैसे जात है हो? हमार तो गति होइ गया भाई। यार शुरू में तो 2-4 किलोमीटर कुछ नहीं पता चला, हंसी खुशी यार नारा लगावत लगावत पता ना चला 2-4 किलोमीटर। लेकिन भैया ओकरे बाद में अरे मोरी माई यार, कंधवा वंधवा जवन मेर पिरात बा, गोड़वा ओड़वा धरा ना जात बा, अरे मोरी माई हो। अरे चले रहा बनवारी बेटवा, जय भोले शंकर। ई बुढ़वा के सारे चढ़ गए बा का? सारे दारू वारू पी के तो ना आए रहा घरा से? जय भोले। अरे सारे, ई कौन कौन आवाज निकारत है रे? का रे सुखिया सारे, तहूँ सारे तोरे पदास लागे है। बुढ़वा के देख के सारे तहूँ अपन शुरू कइ देहे कारनामा। केतना तेज गंधात बा रे, मोरी माई, मरी जाबे इन्हन के सारे, इनका पास सूंघ सूंघ हम। जात जात भैया वीडियो के लाइक कइ दे जा और शेयर कइ दे जा भैया। और जे चैनल पे भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तोने।